तो काहे से देखा, 10 मैच भवा, मोदी नाहीं पहुँचेन, हम लोग जीत गए। जीता कि नहीं जीता? सही कह रहे हैं। मोदी गए तबही कैसे हार गए? मगर कुछ न कुछ संकट बा धरती पे। इनके भैया लियाइ जाता अपने घरवा बैठाई के वही जगह जितना रिपोर्टिंग करे कोई कैले है। यार कैमरा यार लाइव चलत भाई साहब, रचे रुका रहता यार, 2 मिनट। तो इनके लियाइ जाना यार। तू यार बिचवा माय पूरा गुड़ गोबर काहे कइ दिए था यार? नहीं रहिए। कुछ मिले न, कितना गांड पटक ले, कुछ मिले न। भाई साहब का कहना है गांड पटके चाहे मूड़ पटके कुछ मिलने वाला नहीं है। सही बात है, विश्व कप इंडिया हार ही चुका है, विश्व कप चला गया है। तो भाई साहब कुछ कहेंगे। भाई साहब ये बताइए, इंडिया का जो मुख्य कारण हारने हाँ। तो हमार मतलब यही बा, मोदी हरन से गुजारिश बा, कौनो बड़ा काम होत रहे, तो बिना नेवता के कतौ पूड़ी खाए में न जावा करे। अच्छा। हुआँ गए तबे इंडिया हारी है। कहाँ पूड़ी है? अरे यार, वो पूड़ी नहीं। अच्छा। मतलब मोदी और अमित शाह क्रिकेट खेलने गए थे क्या? खेलने नहीं गए थे। हाँ। ये सब पनौती है। ये जब अपने मेहरारू के संग नहीं रह सकते, तो ये देश के साथ का रही? तो अपने हाथ से ये ससुरा जो मिचेल मार्शवा है, इसका जो गोड़ साला इस पे जो विश्व कप पे रख दिया है, ये बहुत बड़ा धक्का लग गया हमको। इसके बारे में आप दो चार शब्द। अरे काहे मुड़वा खजुआ रहे हैं यार? अरे यार, ओझाई ना करत है यार, रुका रहा बे। का बा यार, का बा भाई? पता ना यार, कहीं मिर्गी उर्गी आवत का यार? अगर मरेन तो तू सब जाबा। भैया रुका रहा। जाबा जे। तो कुछ अरे यार, न तो ये हमार बड़ी धोखा देता, लागत हमका झंडू चंपलास खाए के पड़ी। रिपोर्टिंग का करना है? सूरज हेयर कटिंग। चला हियाँ एक आध ठी त आइन होई सारे कौनो फैन इंडिया उंडिया के। आज ही शुरू करी। अरे महारानी माई, जैसे हम गंटढ़ा में ले वैसे मार माइकियो बाटे। अच्छा, एक बार प्रैक्टिस के लिए। आइए दोस्तों, लबालब न्यूज में स्वागत है। जैसा कि हम पहुंच चुके हैं सूरज हेयर कटिंग पे, यहाँ पे कोई पागल धागल आया होगा। अरे यार, ई नउवा बार बड़ा धीरे धीरे काटत, हमार दिमाग खराब हो चुका बाटे। हाँ यार, कब की देखे एक मिला घिसत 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 पूरा ऊपर दिन पूरा बिताए देत बाटे। हाँ, एक तो हमार मूड खराब बा आज, जौन इंडिया सरवा हारी है। हाँ, हाँ, इंडिया अपने मेहररुआ पूरा गहनवा बेच दिया। गहनवा तू हम मेहररुआ को पलई वाला बेच दिया। ई का बे? ऐ मंगलसूत्रवा बे, मंगलसूत्रवा ही बेच दिया हमरे मेहररुआ के। ते जानते नहीं का बे, जौन मेहररुआ मा नीचवा पहिने थे ना, हम वो बेच दिया। ई सरवा एकर ऊपरा सुने रहे, नीचा, बिचवा सुने, नीचवा कहाँ से होई बे? देख करधनवा। अच्छा, करधन बेचे रहे थे। चला ठीक बा, तू करधन बेचे, हम पता नहीं का का बेच गए, पूरा घरे वाले हमके पूरा मारे दे। और का, पूरा पैसा लगाई दिया मैचे में, इतना मैं लगाई दिया, कम कम 1.5 लाख रुपये लगा बा। ये 1.5 लाख लगाए? हाँ। 20 गुना लगाई दिया बे। 20 गुना हम का करी, 20 गुना लगाया, लगाया तो मने बरे लगाया, ठीक बा लगाया, ऐसा ना हो, हम बार नहीं काटे बिना हमार मूड खराब हो, तने चली का घरे ओरे। अरे नउवा, हल्दी करबे कि नाई? जाई घरे, वहाँ दिमाग जिन खराब। तो आइए दोस्तों, हेलो नमस्कार, कैसे हैं आप लोग? तो बने रहिए लबालब न्यूज में हमारे साथ। जैसा कि दोस्तों देख सकते हैं, ये हमारे भारत की पब्लिक, ऐसा लगता है कि जैसा कोई जूता भिगो के इनको पछवाड़े में मार दिया, ऐसा चेहरा मुंह लटकाए हुए बैठे हैं हमारे दर्शक। आइए दर्शक की मुंह जुबानी जानते हैं, दर्शक का क्या कहना है, क्या उनके दिल के अंदर और फेफड़े के अंदर क्या क्या भावना है, उन्हीं के मुंह से सुनना चाहते हैं। तो जैसा कि हमारे गड़खोल न्यूज चैनल पे स्वागत है आप लोगों का, तो बने रहिए हमारे चैनल में। तो भाई साहब, आप क्या कहना चाहते हैं? नाम कैसे हमार लिए थे? अरे का नाम लिए भाई? जो भाई गड़खोलन कहा नाम लिए हमार? अरे भैया, ये तो न्यूज चैनल है यार। गड़खोलन कैसे नाम लिए थे बताओ? अरे यार, मोहे से लिए और का, गाड़ी से लेब का? मोहे गाड़ी। एकर बचपन के गड़खोलन नाम बा, कैसे लिए? अरे यार भाई साहब, यार हम चैनल है, हमार रिपोर्टिंग करत है यार, हम न्यूज वाले हैं। तो ऐसा नाम रखे चाहे चैनल के? अरे यार, जौन नाम रहे तबे काम बने, तबे नाम बिके हमार। मार बनी, मार सारे की। पहले थोड़ा यार मारा वारा दिन, ई बतावा, इंडिया हार गई बाटे, कुछ दो चार शब्द बकबा? ऐसन न्यूज में के बक्के? अरे यार, जब बकबा तबे तो जनाए का इंडिया के अंदर, देश के अंदर और दर्शक के अंदर कौन कौन भावना बाटे। भावना बहुत रहा मूल, ऐसन चैनल देख के पूरा भावना खराब हो चुका बा। देखा, ढेर टपर टपर मत करा, जौन गोड़ौलन ना चेहरा लइया बोलबा, पूरी दुनिया देखा था, देखा था, लाइव चलत बाटे, इतना बढ़िया। लाइव चले जाए, कुछ चले, कुछ बोला बोला ना हम इस चैनल पे। यार भाई साहब, यार पूरी दुनिया देख रही है, 125 करोड़ जनता देख रही है आपको, आपके इस अखरोट वाले चेहरे को, लेकिन आप अपनी भावना समझ नहीं रहे हैं। सही बोल दे, हम कुछ ना बोले इस चैनल पे। भैया, आप कुछ कहबा? का कही? अरे यार, भारत और ऑस्ट्रेलिया के बीच मैच हुआ था, इस समय भारत हार गई, भारत को सदमा लग गया, तो आप कुछ कहना चाहेंगे? भारत हारी का करी हम तब? भारत को दे दी का? अरे का लगाए रहा यार? सट्टा अपने मेहरारू के नीचे वाला। अरे यार, नीचे वाला क्या? तू जो समझे तू ना है, पायल। अच्छा, इसके माने आप बहुत बड़े देशभक्त हैं, क्योंकि आप अपने मेहरारू नीचे वाला लगा दिए। पहली बार हम सुन रहे हैं। तो दोस्तों बने रहे, आप कुछ कहना चाहेंगे? नहीं। भाई साहब कुछ नहीं कहेंगे। चलिए ठीक है, धन्यवाद जो हमारे देश के बारे में आप अपनी प्यारे प्यारे ओठों के साथ दो शब्द कहे हैं। चलिए देखते हैं अगला देशवासी मेरा कैसा है, जो कि सदमा तो लग चुका है इंडिया का काफी, कैसा उभरता है ये अब देखा जाएगा बाद में। ये पाउडर वाउडर लगाए दे ना। हाँ यार, लगाए दे भाई। तो दोस्तों बने रहिए लबालब न्यूज के साथ। आइए आपको नए ग्राहक से मिलाते हैं, देखते हैं इंडिया इस समय काफी सदमे में है। जैसा कि भाई लोग हमारे इस समय दाढ़ी उड़ी बनवा रहे हैं। का भैया, आपकी लगता है आपका बरच्छा या तिलक जरूर चढ़ने वाला है। अरे यार, दिमाग ऐसे ही खराब। रुक रहो बे, चुप रह, वहाँ कट गया, रुका रहो। भैया, आप अपने दो शब्दों में कुछ कहना चाहेंगे? इंडिया इस समय हार चुका है, क्या आप कुछ कहेंगे? का कही? चुप रह, कट। अरे यार भैया यार, कुछ बोलने दो यार, रिपोर्टर हैं। अरे यार, इंडिया हार गया बाटे ना। का गजर फजर करत है तू सब? हम लबालब न्यूज से आए भाई, अब कुछ दो चार शब्द कहना है इनको कि इंडिया इस समय हार गया है तो आपको कैसा फील हो रहा है? देखा था एकदम लबालब चमकाई के एकदम जही ससुरारी बता। अरे ससुरारी छोड़िए, यहाँ यार आपको इस समय खुशी लग रही है, इस समय 125 करोड़ जनता आंसुओं की नदियां बहा रही है। आंसुओं की कजन कितना मने टीवी फोड़ देन, जहाँ पनौती रही वही टीवी फोड़ाए। तो आपको क्या लगता है इसमें इंडिया हारने का मुख्य कारण कौन है? मुख्य कारण जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हैं, ये सब पनौती है, ये सब जहाँ जाई वहाँ नाश ही हो जाए। तो जैसा कि दोस्तों देख सकते हैं, हमारे ये भैया जो बता रहे हैं कि इसमें मोदी और अमित, तो भैया भी बताइए आप, भाई साहब थोड़ा रुका यार, रुका। रुका रहिए यार। काहे रुकी जाए? अरे यार? थोड़ा यार, मेरा पहले, 1 मिनट भैया, भाई ये बताइए कि क्या वहाँ मोदी, अरे यार, हमार हियाँ देखा, हमार ग्राहक उठ के चला जाए तोहरे सबके झगड़ा के चक्कर में। यार, तोहका ग्राहक के लगा बाटे यार, हम पैसा दे देब, यहाँ देश के बात बा यार, तू यार समझ। देश दुनिया के बात बाटे। हाँ यार, अरे भाई साहब की भावनाओं को यार मत ठेस पहुँचाइए, ईंटा मत मारिए। भाई साहब आप कहिए, आप कुछ कहिए। मरी जाऊंगा रे। देख सकते हैं सदमे, भैया आप अपना सदमा निकाल सकते हैं इस रिपोर्ट लबालब के द्वारा। मरी जाऊंगा। तो ये बताइए कि जो मोदी और अमित शाह क्रिकेट खेलने गए थे क्या? खेलने नहीं गए थे। हाँ। ये सब पनौती है। ये जब अपने मेहरारू के संगे नहीं रह सकते हैं, तो ये देश के साथ का रही? तो इसका मतलब मोदी और अमित शाह जहाँ हाथ रखते हैं वहाँ भरभंडाचार हो जाता है। भरभंडाचार हो जाबे करत है। तो जैसा कह रहे हैं भैया कि मोदी जहाँ जाएंगे वहाँ भरभंडाचार होगा। जब हम कहा थे, जब ये सांसद बनवा रहे हैं, हाँ। वहाँ पे जब पानी बुड़ गए, गए डोनाल्ड ट्रंप से मिले, हाँ। उनका सत्ता चला गया अमेरिका में, पाकिस्तान में गए, तो पाकिस्तान में हुआँ के मंत्री हार गए, तो ये जहाँ जहाँ रही वही देश दुनिया बर्बाद हो जाए। भैया देख सकते हैं, भैया बता रहे हैं, मोदी भैया जहाँ जहाँ अपना कदम रखे हैं, वहाँ सब नाश हो जाए। वहाँ पे भूकंप आना तय है। हाँ। इसके मतलब भैया का कहना है, अगर मोदी नहीं जाते तो इंडिया विश्व कप अपने हाथ में होता। हाथ में होता। हाँ। तो ऐसा। हाँ। तो हमार मतलब यही बा, मोदी हरन से गुजारिश बा, कौनो बड़ा काम होत रहे, तो बिना नेवता के कतौ पूड़ी खाए में न जावा करे। अच्छा। हुआँ गए तबे इंडिया हार गए। कहाँ पूड़िया बा बे? अरे यार, वो पूड़ी नहीं। अच्छा। मतलब मोदी जी वर्ल्ड कप के बात होत बाटे, वर्ल्ड कप। अच्छा।